कही बहिनी, जब से खेते में गोभी तैयार भय, तब से जीव उबि गए गोभी खात खात। दूनो जून उहे बूढ़ा हमरे गोभी के सब्जी बनवावत ही, और कौनो सब्जी नाहीं है कि बजारे से मंगवाई दिए। अब तोहरे ही सब बताओ भैया बहिनी लोग, रोज रोज गोभी के सब्जी खाबो तो जीव नाहीं कचाई जाई, अच्छा लागी? लेकिन काव कही अपने बूढ़ा के, बूढ़ा हमरे नाहीं समझत ही। बुढ़ऊ जात रहे बजारे, कहिन दुलहिन काव लावे क है, हम कहेन सब्जी लावे क है बाबू। बूढ़ा कहिन सब्जी कौन काम है, गोभी खेते में तैयार है, पालक तैयार है, साग लाओ बनाए बनाए खाओ, गोभी के सब्जी बनाए बनाए खाओ। अब बताओ भैया बहिनी लोग, इहे गोभी के सब्जी रोज बनवावत ही, ई नाई कही कि मटर ले आओ कहियो निमोना बन जाए, बैगन वैगन ले आओ चोखा बनाई लिया, टमाटर ले आओ। जब एक्के चीज की सब्जिया रोज बनी तो अच्छा लागी उ? तो कहिए कि तोहरे बनवही के ढंग नाई है। अरे का करत ही दुलहिन, खेतवाही करे आयु का? अरे का करी अम्मा, सब्जी नाई है कुछ बनावे के, कहेन जाई गोभी ले आई खेतवा में से। अरे दुलहिन, अब तू खेते में आयु पाई गयू, हमरे सबके बजारे जाए के परत है गोभी खरीदे। अरे अम्मा, तब तोहरे सब बजरिया जात होबू तो और कुल सब्जी मिल जात होई, और खेतवा में हमरे खाली गोभिये तो है। हमरे कहे के मतलब है दुलहिन, और सब्जिया खरीदे के परत है, तुहाँ गोभिया नाई खरीदे के परत, हमरे सबके गोभियो खरीदे के परत है। अरे अम्मा, कौनो सब्जी नाई हमरे खरीद के आवत है, यह गोभी बनत है जब से खेते में तैयार भय है। अरे काव कहत ही दुलहिन, तोहरे बूढ़ा तो कहत रही हमसे कि जे जून तै मेर के हमरे बनत है सब्जी। अरे कहाई दियो अम्मा, बूढ़ा हमरे ऐसे कहत ही दूसरे घर जाए के। हम यह कहत रहन दुलहिन कि बड़ा गोभी है तोहरे, पकौड़ी खाए के मन कहत रहा, एक फूल हमहू के दे देती तो लई जाई पकौड़ी बना के खाई लेइत आज। हम जानत रहन, हमें पता रहा कि बस नाई बोलावत ही राही चले, ये आज हमरे खेतवा में का करे आई ही, कुछ मंगही खत्ती आई ही। का कहत ही दुलहिन, कुछ कहत ही हो? अरे नाई अम्मा, हम ई कहित है कि जय पियड़ है गोभिया के, तैठू हमरे बूढ़ा गिने रहत ही, और जो हम दई दियब केहू के, तो उन्हें पता चल जाई मोटकी केहू के दई दिहिस गोभिया। अरे बहिनी, बड़ी चतुर हई तोहार बूढ़ा, हमरे पतुआ हई दूनो, चाहे जेका चाहे जौन उठा के दे दियत ही, हमें तो पते नाई चलत। अरे अम्मा, काव कही, दखिनहिया का हम एक दाई दई दिए रहन दुई फूल गोभी उखाड़ के, अब बूढ़ा के हमरे पता चल गए रहा, तब से हम केहू के दीत नाई कौनो चीज, हमें डर लाग रहा था कि बूढ़ा हमरे गिने ना हुए। तब जाई बहिनी बजारे से मंगवाई लियाई और का करी। जा महतारी मंगवाई लियो, का करी, अब्बे तो हम दई दिए, इतना कुल गोभी बा हमरे, लेकिन हमरे बूढ़ा के डरिया है। 10 रुपया गोभी खरती इतना बहाना मारत ही, ई ससुइयो पतोहियो एक्के मेर हई। अब आई गई भतार काटो लोग कौनो चीज मांगे, तब बताई वही लागे हम। मुँह उठाए अपना चली आवत ही, आज पियजिया दई दियो, आज लहसुनवा नाई है दई दियो, आज मिर्चा दई दियो चार ठू। अब आई मांगे तब बताई वही लागे। देखत हो भैया बहिनी लोग, अपना नाई कौनो चीज दिए के राजी रहत ही, और चली आवत ही मुँह उठाए मांगे। इतना गोभी बा हमरे खेते में दई दिए होइत, लेकिन एक दाई गयन एक गिलासी तेल मांगे न के किहाँ बहाना कई दिही। कहीं अरे दुलहिन हमरे आज ओराई गे सुबेरवा, पेरावे जाए के परी तेलवा है नाई एक्कौ बून। फिर बहिनी थोड़े देर बाद देखेन नून तेल भात साने बैठी खात रहा अपना। तब से सोच लिहन कि कौनो चीज मांगे आई गई तो दियब नाई हम। जाई बहिनी खेतवा में से हाली, नहीं अब्बे और केउ जनी पहुँच जइहैं कि जाई गोभी मांग लाई। लाओ बहिनी खाई ले हाली हाली। अबही मोटकी गई खेते गोभी लावे। लाई अबही सब्जी उब्जी काटी, मसाला वसाला पीसी, तब कहूँ खाना बनाई। और हमरे लाग है भूख। बनवारी बबुआ भूखान रहे, कहन जा होटले पहिया खाए पी आओ कुछ, हमहू खत्ती लई आओ। ऐसे दोपहर भर कैसे रही मिली उपास है। ललकी दखिनहिया रही, तीनों मिली इकट्ठा, तब नाई जून से खाना मिलत रहा। अब मोटकी अकेले होई गई, तब नाई जून से खाना दे पावत ही। ललकी दखिनहिया बाट बाट चूल्हा धई ली। हम सोचन बड़ी पतुआ हाँ ला अनके में होई जाई, सुख मिली, तो कौनो सुख ना है बहिनी, वन नहीं ठीक रही। अबही पूछत ही बहिनी ललकी दखिनहिया, अम्मा खायू कि नाई खायू? तो कही दी था खायन बहिनी, अब बाट के अनते हई, हैं अनके महिया खाई, अनके सबके महिया, तो नाई अच्छा लागत है। अरे रे मोरी मैया, ई बुढ़िया का देखाओ, समोसा, चाउमीन, चाय, पकौड़ी कुल दाबत ही बैठी। कहो बूढ़ा, ई काव करत हियो? बैठी मियर मियर का चोख चटकार अपना खात हियो। अम्मा कहत ही कौनो सब्जी ना मंगाए बाजारे से, यह गोभी खाली खाओ बनाए बनाए। ई मेरवा पहिले करत रहियो, अपना बुढ़ऊ से मियर मियर मंगा के खात रहियो। तब कचाई गई ललकी दखिनहिया, अलगे अलगे चूल्हा धई ली, छोड़ दी तुहें। हम सोचन बूढ़ पुरनिया आयो दुई जने, दुई कौर खाना खाबो और का करबो, तो कहन हमरे में रहो। अब वही चीजिया तू हमरे संगरिया करत ही हो। जब हम ही तू ही घर में है ना, बुढ़उआ चला जात है होटल पे खाए पी आवत है, बनवारियो चला जात है, तब तू अकेले आड़े आड़े मंगा काहे खात हो? एक समोसा हमहू के दे देती हो तो कम होई जात। ऐसे जेरा जारे रहबू तो हमहू अलगे चूल्हा धई लियब, तू टिक्कर सिया का खाई लियब, अपन बनायू खायू चाहे से परी रहियो। ये मोटको भैंसिया, हम्मे डरुआवो ना, हम दू रोटी बना के खाए ले जाबा भाई। कलिया किलो भर जिलेबिया मंगाए रही, ओको छाता दियो रहा कि बुढ़ियो खतोप धई दियाई। अरे रे मरी मैया, हम तो कही बुढ़िया जानी नाई पाइस, ई कवन चुगली भतार काटी कई दिस बुढ़िया से। तब तू इतना होशियार बनत रहियो, जानत रहियो कि जानी नाई पाई है। हमार बेटउआ लइके आए रहा तो कहे रहा तू अकेल खाई लिहो, लाए रहा कि हमरे माई दादा के दे दिहो, तब दिहो तू। तो आज हम बुढ़वा से समोसवा चाउमीनिया चाहिए मंगाई लिहन त कौन बजा किहन? ये दखिनहिया भतार काटी देखे रही, यही घेर है छाता खाए का। ये चुगली किस और दूसर केउ किस नाई है। ये तुमसे कहिस बूढ़ा हम जिलेबी मंगाए रहे, कवन भतार काटी कहिस? कौनो भतार काटी हमसे नाई कहिस है। पन्निया में एक छाता रहा, आ कुकुरा लिया घिर्राए जात रहा सुबेरे में, सूत उठी के, मुहारवा बहारत रहन, तब हम देखेन है। कौन चिन्हा रहा कि हमरे घर ही खो पन्निया? जब तोहरे ही कोठरिया में से लइके भाग है, तो और का दूसरे घर से लाके तोहरे कोठरिया में धरा रहा? तब ठीक है, आज का करे खाना बनाई, सब ये खाई पी के रहो, हमहू जाई था होटल पे से मंगाई लेब, खाई लेब, अब खाना पानी नाहीं बनी। बनाओ चाहे ना बनाओ, दुइ टिक्कर सेक के हमहू बुढ़ऊ खाई लेब। ठीक है बूढ़ा, तू अपना दुइ टिक्कर सेक के खाओ, हमहू दुइ टिक्कर बनाई लेब, हमहू बनवारी खाई लेब। तू चाहत ही ललकी दखिनहिया जैसे चूल्हा धइली आगे बनावत खात ही, वैसे मोटकियो कइ ले। तब तू यह चाहत ही तब हमहू धइली था अलगे चूल्हा, अब बनाई खाब। जाओ भाई, हमरे जांगर है, कइ के खाई लेब, हम्मे डरुआओ ना। खेते में हमरे जाओ ना एको सब्जी आने, खरीद खरीद आपन लायो, मोल और खायो। गोभी से हमार जीव वैसे कचान है, तोहरे खेत में कौन सब्जी है? वो गोभी भर बाटे। जाई तो बनवारी लगे फोन लगाई था, मटर लेके आई है, निमोना भात बनाई संझा के, अब खाब।